पगला, तोका नासे हम ले आए क्या रे हियाँ? हे दामाद, तू चुप रहा। अब बताओ भैया, बताओ, बताओ। हम केहू घर गोड़े नहीं आई है। हाँ, हाँ, बताओ, बताओ। यही बात बा है, ये कहे ना कि हमरे सासू बुलाए हैं कि दामाद जी आवा। इहै है देखा, इहै है मनई बिटिया पतोह जेकरे रहत हिन, कहो बिटिया पतोह बनाए बनाए खियावे बुढ़ाई बेर, हे हम सास है हो, हम तो पतोह भई है। अब कवन सासे गिनता बाटे है? चली रोई रोटी पोई और का कहिया था कुल बनाई चोनाई खाना बनाए बनाए बुढ़ाई बेरी हम खियाई इनका ले। हे भगवान हो, हमहू बड़ी मोहान रहे, हमें चेक्कन के गोर के पतोह चाहे, ला उही गुण आज मिला बा, चेक्कन के गोर के पतोह लेता ही हम। जाना, भगवान हमहू के उहे देखाए न खात, मनई कहत अपने कर्म के सजा पावत है न। सोने गौर पूजे रहे, निक पतोह पाए यही है, बने बने खियाई। अबे तक खाना नाय बनाऊ बूढ़ा, हमरे इतना तेज भूख लागो बा। आ इतनी भूख लाग होय त बने खाइल न। हम का करे बने खाली, तू का करबू? डरंग बास चिरबू? अच्छा, अच्छा, अरे राम हो राम। अरे तू तो बड़की हमार सास हऊ न, हम थोड़ा तोहार सास है। हाँ? हाँ, हमसे सास और पतोह वाला नौटंकी जिन रचा, हम उ कुल ना जानी। हाँ। जल्दी से खाना बनावा। अच्छा, अच्छा भाई, तू हमार बड़की माई हऊ, सास नाई हऊ त तोहे हम बने बने खियाऊ। इतना दिन बने बने चपाए एक एक टाठी, तब ना जानू हूँ। अब बनाए खियाए के पड़त, छनछनी बाढ़त यह बूढ़ा तोहरे। दुनिया के पतोह खियावत हन, तोहई नोखे के ना खियावत हो। हाँ, तो दुनिया के सास करत यह, तू नोखे के नाई करत हो। जहाँ सास के पन्याम है, सास करत हन, जहाँ पतोह का है हक, तहाँ पतोह करत हन। हाँ, तो कौनो गीता भागवत में नाई लिखा है, खाली पतोहिया कोई कोई खियावे सास के। अरे भाई, अब तो तोहार का कहियत बोल बाला बा ना, अब तू पतोह पतोह थोरो हऊ, तू तो बलेहटा रहू, पढ़ के आई हऊ ना। देखा बूढ़ा, हमसे ढेर के बकवास जिन करा, हम बहुत ज्यादा थक गई है, जात ही बेडे पर आराम करे, खाना बना के लियो बेटे, धई दू हमरे। हाँ, तो जवानी में थकी जाता हूँ, हम तो बुढ़ाई बेर तेज भई है ने। हे देखा, हम पिसान सान के धई देता है, तोहर गर्ज काहे बनाए के, अपन खा। फलानी इतनी फुआ रहा रे नाई। ना बनौबू तू खाना? नाही, ना बनाऊ। कैसे ना बनौबू तू खाना? खाना बनौबू ना बनौबू? ताना मार चाप दे मर जाबू। जल्दी बोला। ना बनाऊ। बनौबू? ना बनाऊ। कैसे ना बनौबू? बनाऊ, खाना बनौबू? बनाऊ, बनाऊ। हाँ, बनाऊ। बनाऊ। देखा एक देश के माई बा के, फतरा गाड़ी के। इनका फतरा गाड़ी तू होबू। अब हाथ चढ़ के नहीं मुच दे, मर जाबू तू, बताई देता ए, अब तो वह देखा रान पड़ोसी देखता है, वह देखता है, मारा ही आ जाता है। आवा रान पड़ोसी देख हिला। हाँ। ए, खाली बायन देन तेज हैं, घरे घरे जइही हुई लेक्चर दई, उहे पतोहू दिन रात बुराई करी। ना, ना, ए बाबा, ये देश का माई भाई यही है। लड़ा तो अगर बोलबू ना दुनिया के सामने, तो ऐसे जान लो तोहार का हाल करब। अरे राम हो, हाँ भाई, मुँह चुप, मुँह चुप। चुप बुढ़िया, चुप। हम जाते ही अंदर खाना बनाए पहुँच जाए चाहे बेडे पे। जा, जा, जा दे भाई, जा हे सूर्य नारायण दीनानाथ देव, तू देखा, तू देखा, इतनी हम नौन पतोह जिंदगी में पाए, हम ही एक ठे हमरे नोखे के पतोह बहा। अरे राम राम, आए जा देश के माई भतार गाड़ा हो, तोहार भाई बाप और हो जाए, तोहका हम का कही जाते, मार दमाना कहा तो बिहान करब, तै मार जेतना तोहका मारत बने, तै मार, तोहका हम ना मजा देखाए, तब कही, कहो हो देखाए करे तनी नौटंकी बाढ़ी के बाद, रान पड़ोसी देखे मारा तो हमका देश का मार। अरे राम हो। अब बताई तोहका माई हम मने खियाऊ। अरे राम हो राम। अरे राम हो, जा देश के माई भतार गाड़ो, जा तोहरे भाई बाप और हो जाए, तोहका हम ना मजा चखाए देत, हमारा नाम फूलमती ना। जतना हम, तू हमें भोगवा बताऊ, तोहका हम देखाऊ हम दुनिया। अरे राम हो, अरे भगवान हो, हे दीनानाथ सूर्य नारायण, लगाई थे फोन हम। हेलो, भाई ये दामाद, हाँ बेटवा, तोहार अम्मा बोलत है। आ बेटवा राम न, आज हमें कुल दुनिया देखात। जाना, भैया तू कहाँ बाटा? बस बेटवा तू चला आवा। का सुनी तोहार पूत हमार सुनता। आज ये जाला हमें कुल दुनिया देखात रोवे के परत। हाँ, ए उहे जवन आई है, ओ नहीं कुल देन या। आज मरत आई, आज अब रोवत आई, कहो नहीं हम बुढ़ाई बेर पोय पीस के खियाई भैया। बुढ़ाई बेर पोय पीस के खियाई हो, तनकी से कर सूद बुद्धि ना, न हमार सास आई महतारी के ना। जाना, बेटवा तू चला आवा, तू चला आवा। आए बेटवा रची छुट्टी ले ले, तन चला आवा तन क्या। आए हमार भैया, हे देखा अउबा न त हम जात हा कुआं इनार कइ ले, जाना कि ना, अब जिंदगी एकदम बात होइ गए बा, कचुआ आइ गए बा, यही देश कमाई गए बा से। हाँ, कारण के हम बताऊ, जतना ये बाटी ने, हे बेटवा, का करबा हो, पूज लेहे हैं, पूज लेहे हैं, कभौ माई के माई नाई कहते, जाना, पूज लेहे हैं। हम जतना आज जुग जरन रोग हमरे भवा हम जानत है। हाँ। तू आइए, जल्दी आइए बेटवा हो, यही जान ले, तू आइए अब ठीक रहे, ना अउबा त जान लिहे बेटवा, हम कुआं इनार कइ ले, यही जान लिहे। हाँ, ठीक बा, धर। बलावत ही दमादे के, बलावत ही, तोहका हम ना खुनवाई देत, हमरा नाव फूलमती ना आए। जेतना तू बाटू है ना, जेतना तू बाटू तोहाई हम सोरहा सुझवाऊ। जवन रंग रंग चोंगा चोंगाई बैठी यहू, तोहरे रचकी से लाज शरम ना लागत बाटे, खटिया पलंग चढ़ चढ़ बैठत हो, मुड़ खोल खोल दुनिया देखावत है, हैं? अरे हमारा जमाना रहा है, कभो के मुड़ ना देखे, कभो के मुड़ ना देखे। अरे राम हो, ठेहुना जरक ना काम करते। बूढ़ा, ए बूढ़ा, खाना लेके आवा तो। हाँ, खेते में से आइ गई ही, लेके आवा खाना। अरे बूढ़ा, सुनत बाटू, लेके आवा खाना। एकरे बुढ़िया के सुनाए ना, कह दे यह दुआरे से वह दुआरे, लाव धरिंग नहीं, इधर उधर बात करे चली जही। सुनत नाई बाटू? का करत बाटे बुढ़िया, खाना ना लेके आवत बाटे। बूढ़ा। अरे राम हो, यह दिन देखे के रहा। आज हमें रोज रोज मरे के होत, रोटी बनवा, पानी बनवा, दाना बनवा, खाना बनवा, घर से बाहरे कुल हमहा कराई बाटा। यह गोरू करा, बछरू करा, कह कह के आवत है हम। हाँ। अरे तो तोसे खाना मंगावत बाटी, हियाँ बैठ के रोवत बाटू। का बात है, किस रोवत है बूढ़ा? बोला भर जिन तू, बस बोला भर जिन। अरे गोसा जिन, बात बतावा, आ तोहई कुछ केउ बोले से का? आए बोले का, चुन के त लइ आई यह महारानी, ए अब का कही हम जानत ना यह। अरे जब तो हम कहत रहे करिया लड़की से बियाह कइ दे, तब तो नाही, गाँव पर पतोह लेके आउ, पढ़ी लिखी पतोह लेके आउ, ला भोगा, बनवावत बाटे खाना तोसी। बनवाए का, धरे मांगत हन, धरे खाना, धरे कपड़ा, धरे लत्ता, कुल दरिये दरिये करी हम, हमार रोवत रोवत नटाई चली जात। अरे बूढ़ा, तोहे का बताई, हम का का सपना सोच के पतोह लेके आए रहे, बढ़िया से बुढ़ाई बेरा हम तोहे बने खियाए, आराम हमसे बैठ के राम नाम जपई, लेकिन बुढ़ाई बेरा कुल काम करवावत बाटे। सपना ना, कुल तोहार गुनी गाँठ, एक्कौ दाएं बोलता ना कभौ। का बोली, हम बोली त हमें मारे लागत है। तोहे मारे लागत जब हमका खूनत है भीतर भीतर है। तू मनसेधू ह, मेहरारू ह, चूड़ी पहन के बैठा था। अरे तू कमहू, जैसे उतरी वैसे ओके चाबी थिमाए के मलिकाना दे दिहू है। जब मलिकाना दे दीन बाटू त आपन झेला। का हम जानत रहे हैं, देश के माई इतना हमार जीव के रदा करी है? नाही, नाही जानत रहू। हाँ। बतावत बाटू। हाँ, कुछ ना। हमारी यही माना कहत एकदम जिंदगी रोक होई के बा, हम कुआं इनार कइ लेब कता। अरे बूढ़ा, ऐसे जिन कहा, अगर तू कुआं इनार ले लेबू, हम कहाँ जाबे यहाँ? हियाँ पतोहू के मार सहब अकेले ही। जैसे तू कहे हा, अपन वही करा। देखा बूढ़ा, दुनिया के झंझट हम ना जानित। एक काम करा, केवल हमार तहार संती खाना बनवा, ओको वहीं परी रह दे। का चाहता है, अब चले गाँव देश डोलाए डोलाए मारे तब निकला आगे? का भवा? आए, अपन तोहार बनाई ले, तब तवर जिए ने दे भतरा गाड़ी। अरे बूढ़ा, तोहे हम का बताई, हम कौने मुसीबत में सरवा फंस गई बाटी। जवन पतोह लेके आए बाटी, तैया नाहर बाटे, एकदम उबिया लीन बा। तैया नाहर ना है, ये जान ले, हाँ, चल के। अगर बूढ़ा जान ला, अगर ऐसे चलत रहे ना, त जल्दी ये भगवान के लगे से बुलावा आ जाए हमार। हम ज्यादा दिन तक यही ने बर्दाश्त के थाउब। तू का करे जाबा, पतोह बेटवा लायक रहा, हम मनावत है, हमें चलत पैरू कैसे मौत दे देता, निक होई जा। एक जने ससुर के नाती परदेस बाटे, उनके लगे फोन लगा, अगर उनके मेहरारू इच्छा शिकायत करबा ना, अब फोन ही काट दे टिप दे। अरे खा, आज वो भल रहते ना, आज वो भल इहे रहते, त कबहू ई दशा ना आवत। ओ देखा का कहियत, कबहू माई के माई, बाप के बाप ना चेतत है। अरे बूढ़ा का कही, जब अपना ही बेटवा सार अपने ऊपर ध्यान ना दे रहे के, वो तो दूसरे घरे कहा है। दूसरे घरे के ना, भोगिहैं अपना। अपना भोगिहैं, ओनहू खोइहैं, बेटवा पतोह। जा। हाँ? देखा तब लाली लिपस्टिक लगाए के पूरे गाँव चौड़रा कटही। इनाय के रिस के मदद कर दी, बुढ़िया का आटा उटा सरवाई ले। मदद का करिहैं, देश के माई उहे नहीं सीख सीख के आई है ना। बूढ़ा जा खाना बनवा, अपने तोहर शांति बनाऊ पर। कुछ ना, अपने शांति नाहीं, मार खाई जाए हमें, ये जान लिए। अरे राम हो। आराम से जाओ। हाँ। कहान बहुत बा। कहा दादू, तू एकदम चूतिया उतिया इतना यह का? का भा? आई, ससुरारी पहुँच गया भाई, जूता तू हाथे में लेहे आहा है। बारिश हो तो हमार जूता बेकार हो जाए। त का करबा, समाज के सामने पहिनबा, सास के सामने पहिनबा, ससुर के सामने पहिनबा? तोरे मुड़े धइ दे का? एकदम लंड चपाट रह गया राजू तू एकदम। आवा। हाँ, तोहरे साथे का हम आए। सासू अम्मा, ए सासू अम्मा। सासू अम्मा, हे सासू अम्मा। तोहार हियाँ बियाह भा बा, तोहार सासू हइन, हमार सासू हइन। अरे तोहार लग सकत नहीं, हमरो लग सकत। तू ना बोला, ठीक बा, हम बोलब। अच्छा, अच्छा। छतवा का तना ये बारिश होत बा? त का जूतो ले हाथ हम का ये किचड़ा बाटे, पहिन ले। बंद करा यार ओका। पहिन ले। सासू अम्मा, ए सासू अम्मा। के हा भैया? हाय बेटवा आ गया। आ जिया निके रहा, जिया निके रहा। तो सुतारे रहा। आ गया भैया। का करे बोलाऊ, का बात है? अरे बेटवा धीरे बोला, बेटवा धीरे बोला, यही चीज कुछ बोला, बाहे पतोह सुन ले, आफत कइ दे। तब कहाँ बोली? अरे हमार भैया हरावता। चला। भाग गया, भाग गया। ए भैया, ताहू चला। आओ बेटवा, आवा। हाँ। अरे राम हो राम। सासू अम्मा जल्दी बतावा, का करे बोलाऊ है? तू तो रची धीरे धीरे बोलता, पतोह जान जाए तब है बड़ी उपद्रव करे। तोरे पतोह को हम का डेरात है का? अरे डेराता ना, रची धीरे बोला। अगर हमका कुछ बोलिहैं ना, अरे रिया चढ़ के हमच दे मर जइहैं। तू रच्चो धीरे धीरे खाली बोला बेटवा, हम कहत ही ने। हाँ। भैया चला बहुत कछुआ के है रो। रोवा जिन, अरे सासू अम्मा तू रोवा जिन, का बात आय, तोका कौन दुख मुसीबत बा, हमका बतावा। एकदम जान ले बेटवा, जिनगी बात हो, एक वो नानी आई है देश के माई। हमरे रहत बे तू कौनो बात टेंशन ना ला, ठीक है? ए देखा भैया हो, हाँ। ए देश के माई बा नहीं मारत तोहका बोलाए करे बिने। हाँ। कहत ही बेटवा जितना जगह जमीन हमार होए कुल। हाँ। ओ अपट्टी पपट्टी, जाना अपट्टी पपट्टी जितनी होए बेटवा, हाँ। कुल तोहरे नाव कइ दी। ई तो बहुत बढ़िया रहे, एक नंबर बात बोले हो। जितना हे अम्मा, हे अम्मा, थोड़ हमरे नउआ कइ दी। अरे यार, तू चुप रहता भैया, तू हमार दोस्त है यार। ये हमार सासू है, हमरे नाम करी, तोहरे नाम ना आई। के है बेटवा? ये हमार दोस्त है, बहुत हमार मतलब का बोलते हैं ओका, लंगोटिया यार है। कहा बेटवा? हाँ। ए लंगोटा पहिरत हैं? लंगोटा नाहीं पहनते हैं, मतलब हमार पक्का मित्र हैं, दोस्त हैं, हमेशा साथे रहत हैं, हमरे साथे ना लैट्रिन करे जात हैं, साथे खाना खात हैं, साथे घूमत हैं। आय बेटवा, लैट्रिन खात हैं? नहीं, मतलब हमरे साथे हमेशा रहत हैं। अच्छा। हाँ। संघाती है। हाँ, संघाती है। हाँ, हाँ। संघाती है। हाँ। कहत ही बेटवा, तब का ये बौरात है ओही में? तू चुप रहा यार, तोका साथे लेके आए हैं ना, तो फालतू ना बोला, चुपचाप बैठे रहा तू। हे बेटवा, हाँ। एकर मुँह जैसे छछुन्ना लागा है। हाँ, वैसे बरबे की, लेकिन दोस्त आए, काऊ कही अब। ऊद बिलारस कम नाई है। देखा, अगवार पिछवार, घर दुआर, हाँ। जितना खेत बारी होई, सब हमरे नाम कइ दो। आए बेटवा, कुल तोहरे नाव घूर कतवार कुल लिख दे। ओकरे बाद जब तोहर पतोह कुछ न पाए ना, हाँ। ते अपने तड़फड़ाए के रह जइहैं। आए देश के नानी के हम ना मजा चखाए ना, उनका हम कुल नौनर एक सूत लगवाए दे बेटवा, हमारा नाव तोहार सास ना। लेट बिल्कुल जिन करा। लेट ना। तुरंत कागज लेके आवा। कहत है तुसे चला बेटवा अगवा अगवा, हाँ। हम आवत ही ना, देख ले ननीवा। मतलब चली? हाँ, तू चला, चला। हे, आवा, चला। चला, चला। तूने कागज लेके आवा, अम्मा। तू चला, चला बेटवा। कागज लेके आओ तू। हाँ। अरे राम, देश के माई के हम ना मजा चखाए, हमारा नाम माटी। के का मजा चखउबू? आए कुछ ना दुल्हन, तोहका थोड़ा हम कुछ कहत ही। कहाँ जात बाटू? जात ही, हाँ, बाहर रच की। हाँ, देखत हूँ, भनाइये कोरी हमरी जान गिर के बाटे, चेटा बड़ा रहा है, ओकरे लग गवा गोड़े में। ओकरे लग गा, तू देखे जात हो? हाँ। और घरे का बासन चूल्हा पड़ा बा, ओका की करे? अरे चूल्हा बासन का हम जना जान पर है। तो का लुकावत हूँ? कुछ ना, का लुकावत है, ठंडी लागत देखत है, इतना मौसम गड़बड़ भवा। आए ठंडी लागत है तो चार चूल्ही का आग तापिला, ओहिम सही हो जाबो। उहे त आज इतना दिन से तपावत हो, कुल जिंदगी जर जाता। हमार तो बस चले ना, चार चैला बोझ धई दे, ओहिम सुलुक के मर जिया। टेंशन जिन ले, तोहरा गति उहे आए, तो हाँ भगबू। हम भोगब ना भोगब, अम्मा काउ लेहे हो? हम कुछ लेहे ना आए है दुलहिन। सीधे सीधे पूछत ही, अम्मा काउ लेहे हो, बताई दे। हम दुलहिनिया कुछ ना लेहे, कहत ही। तू ऐसे ना मन। कुछ ना लेहे आई। देखाओ काउ लेहे हो। ई किस कागज लेहे हो? अरे, ई जमीन जायदाद के कागज तू लेके कहाँ जात रहू? अब जात रहे हैं, सेक्रेटरी फोन केहे रहेन है। जरूर कुछ दाल में काला है, कुछ तो गड़बड़ बा। अब बताओ तू काउ करे जात रहू? सेक्रेटरी फोनुआ केहे रहे, कहेन लेके चली आओ, चकबंदी होए वाली बे, चक्का एक्के दरे बटुर जाए कुल। सेक्रेटरी की सकरकटरटी का, हमहू भुलाइ जात ही तोरे चक्कर में। सेक्रेटरी जवन है, हम का जानी रे बुढ़ाई बेर, हम कवन नाम जाना। और सुनी ले अम्मा हमार बात कान खोल के, अगर ई कागज कतौ लइके गऊ, इधर उधर कुछ करू, तो जान लूहू, हमसे बुरा केहू न होए। तोहार ऐसे ढोकरी दाब देब, मर जाबू, तेरहू बरखी न करब, चार ठे कुकुर बोला के दुआरे खियाई देब, होई गवा। करे कहत है सेक्रेटरी कहन जगहिया एक्कै ओरी होई जाए, काहे तई नाय मानत है कुल ओरिया से। हमसे एको बार पूछू, राय सलाह लूहू कि कागज उठाओ, निकालू, ले चल दहू। तू का हो जवन तोहसे पूछी? अरे हम ए घरे के पतोह हो, ए घरे के मालकिन ही, तू का हो ए घरे के? अब तो मालकिन त तू भवई हऊ, अब कहाँ सास एक सास गिनता बा? ना सास ससुर के डरिए ना, जेकर डरते हइये ना, मन से दू माई बाटे, तू हमका भूजत हऊ, कौरत मारत हऊ है। बहुत सताइल हू हमका, अब तोहार बारी है, तोहका खूनब धई हम मुसरे में। अरे राम राम, आए खूनत त हऊ ना? हाँ। हाँ, अब बाकी बे दे हम, दे कागजवा हमें। कुछ उल्टा सीधा ना करूँ, पहिले बताई देता ही तोहका। उल्टा सीधा का कहिए, जात रहे सेक्रेटरी के लगे, मार दे, पूरा बेंड़ कइ देहे से। सेक्रेटरी के लगे जाती हैं, सेक्रेटरी हियाँ ना आ सकते हैं का? तोहका का नानी, तोहका ऐसे पता चल ना, हम लीप पोत के चिक्कन कइ देहे, तब का हो तू? कुछ कहत हू का? हम का करे, तोहसे कही कुछ? अरे हम केथा बिने कही, तू तो बलेटा रहू ना, तोहसे कहा तो तू खून ही न देबू, कहत हू मूसल ले कानी में खून अब तोहका हम। देखा, जितना बोले के रहो करे ना, उतना ही बोला करा। ओसे अधिक बोलबू ना, तोहार जबनिया से खींच लेब राखी लगाई। अरे, तोहार जबनिया बाची रहे? हाँ? अच्छा, मतलब अब बुढ़ाई दाम कूदत यहाँ तू? बुढ़ाई बेर का, कुल त जांगर पैर खीन कइ देहू। ओइसे नसिया नसिया बूक देब तोहार, हाँ। तोहरा ना हम बुकवाई दे ना, हमरा फलानी ना ना। केकरे बले कूदत यहाँ बुकवाई देब। बले का, केकरे बले कूदब रे? नौनिया रे। नौनिया तू होबू, तोहार बिटिवा हो, जौन दू दू ठी पैदा करी, ओन्हर रानी भतार गाड़ी ओन्हर होई। ताई हो, ताई हो भतार गाड़ी रे, ताई हो राड़। हमका गरियाबू ना, तो जान लू। महतरिया तोर इहे सिखाए बा, इहे सिखाए बा हो। नहीं, तू तो अपने बिटियन के बड़ा नीक साउर सिखाए हऊ ना। अरे राम हो राम। रहत रहेन तो रोज कौनो न कौनो लवंडा बोलाए रहे, घरे में कौनो न कौनो पटाएन रहीन। तै आपन देख, तबै तोर बहिन भाग, तबै भाग। हमरे बहिनी के जिन बोलू। तबै भाग। ओ देखा ओकरे साथे, ओकरे जौन जेका केहू न देखा, जेका केहू न देखा, मुसहरवा के साथे गई रे। हो देखा ले। हर बुढ़िया से बोलब बेकार बा। बोल, बोल ले। ना हम तोहका नौनरी सुध बा का जौनी दिन लीपा बहुत दिन पता चले। हैं? अरे राम हो राम। दोस्त यार, छतवा में गोड़वा भीजत है। ठेहुन धराई के जब कसाला साबत तब मसाला मिले। अरे भैया ठीक है, लेकिन ओढ़ावा यार। ससुरारी में हिस्सा ले तू अउआ, अउ हम तोहार दोस्त हई, तो एकर मतलब थोड़ा बा कि हमें थोड़ा मिले हिस्सा। अब बूढ़ा हमरे आए न लागत, कुछ गड़बड़ है का? चल देख जाई तो, आवा। चल देखिए। आवा, आवा, आवा। आवा। चल, क्या देख जाई। ए बूढ़ा, ए। का तू बरबरात हा? कहाँ चलू? जात है जहाँ हमार मर्जी कहे तहाँ जाब ना। अरे चारू ओर पानी बूनी बरसत बाटे, चारू ओर फिसलन बाटे, सरक के गिर जाबू, हड्डी गुड्डी टूट जाए। जिंदगी के जरन वैसे ही भाई मरत ही, जाब ना। अरे त कहाँ जात बाटू? जब निमस जाए तब जाऊ। तोहार का सोलगाता, जाई न कतौ हम। अरे त खटिए पर जाबू, खनवा पीनवा के दे? आई खनवा पीनवा का देखत ना, यहाँ वैसे ली लिया। अरे कैसे ली ली? अब पतो बाटे, अपने में चलत है, तू बाटू अपने में चलती हो। बस उहे दे दिया, कभा बोला ना है तू। का बोली हम? हाँ। का अम्मा? आए पूत का चला आया तू? हाँ, वे आई होई तब है ना? का दामाद, कैसे आया है? ऐसे हमसे पैदल ही आए और कैसे आए? हाँ। हाँ। का नंदोई, कब तू आया, ना फोन करे, ना हमें बताया एको बार। आए का तोहे खबर दे के आवे का यार? काहे नंदोई, यही तो हमका ना बताई ही? अरे तो दामाद हमार हन, तोहे बताई ही। अरे ससुर जी, अपने मेहरारू के तरह ना ढेर चढ़ बढ़ के जिन बोला, नहीं तो नोटा चापब ना चला जाबा भगवान खिया। का करबू, सवत बनबू बिटिया के, हमरे तोहका बताए के आवे? सवत हम का करे बनी हुई, जाके बनतू ना का? हाँ, आए तब का? बतावा कैसे है, कुछ काम धाम बा? नाही, कौनो काम धाम नाही ने, हम सब ना अपने मन से आए हैं। हम सोचे चलिए अम्मा के देख ले तबीयत पानी कैसे बा। अच्छा। हाँ। ये कहो राजू, काहे के इतना झूठिया बोलत है यार? आए पूत, तू का बोलत है कि ए बेटवा, इनका का लेके चला आया हो, बोलत है झूठ। दोस्त आए हमारी। का बा भैया, केथा बरे आई हाथ गेने सब? ए, नहीं, कहे ना कि चला, हमरे सासू फोन के हैं, ये चला घूम टहर जाई। घूम टहर जाई? हाँ। हाँ, तो हम झूठ बोल रही, कौन बात है? बहुत निक काम करत गए बचवा, और जौन का? चला आया घुमाई। हमार पतोहिया नरक मचाए दिन बाटे, सुबेरे संझा आ खाना पीना कुछ देबै नहीं करतई। ना, ना। अम्मा, अम्मा भले हो? आए बेटवा, हम भले है, जानता। जितना खाइए, यहीं मरा थोड़ी ना जाता है कि खटिया लगे ही मर जाएंगे। हे, कैसन तोरे हथवा में पिसाल लाग बा? आए बेटवा, ये बन्ने बन्ने मारे रहे, तब कोई से धोए सुधिया ही न रहे। अच्छा। हाँ। हमका लागत बा पतोहू तू बने खियावत हू। हो देखा छी, राम रे राम। सयान पतोह घरे में बा, खाना बनवते नहीं, तू बनवत हू खाना। आए बेटवा, देश के माई यही। अरे हे नंदोई, हाँ। आज हमार पेटे में बहुत पीरा रहा ना, यही के वजह से खनवा हम बनाए ना है। तो बूढ़ा कहिन का पतोहू तू बनबू, तोहर पेट पीरा तो हम बना खियाई देता। आए तोहार दोस्तवा पागल हो गला है का बेटवा? हाँ, कुछ बा, 50 हम पागल नहीं है। ना, ना, आए तू सचेत है। हम पागल देखात है इनका। और ठीक है? और ठीक बा। और हे बैठी। हाँ, बैठत ही, बैठत ही। अरे ऊपरा बैठ जा। हमका बताई देबा ना कि तू हियाँ केथा बरे आई है और केथा बरे आई है, तो तोका 100 रुपया देब। हे, हे पतोहू, लाज शरम बाटे रिच के, हाँ? अरे ससुरे के बगले बैठत ही है। अरे तो हमार सब सलाह जान लगी। अरे हमरे माई हे देख, देखा, देखा, राम, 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 मारेस पूरा धर्म नष्ट कर देस। छी, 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 छी। तू का ये भंडी भद्रा बैठे है आई के? अरे ससुर, अपने घरे बैठे बाटी हम। ना, कुछ तो गड़बड़ बा। हमका बूढ़ा बतावे का करे आई हन, का करे आइन है? हाल चाल ले आई है भैया। ऐसे कैसे आज तक तो हाल चाल ले आई ना, या तू कब, आज कैसे अच्छा, तू ही बतावा, अब बुढ़ाई ना, ये रोटी बने खियावे तो का अच्छा है? हाँ। हम बताइए। हाँ, बतावा। बतावत है ये। बता यार। केहू नहीं है। हिस्सा तू ले बा, हम थोड़े के। चुप रहा भैया, चुप रहा। केस हिस्सा पूरा, केस हिस्सा पूरा। कुछ ना हो तो पागल तो हबै के। हम पागल नहीं है। ये हमार पड़ोसी है ना। ये हिस्सा पर ही तो हमें थोड़ा मिले। हिस्सा कैसन हिस्सा? काउ कहा चाहता, साफ साफ कहा। बात यही बा है। हाँ। ये कहेन चला हमरे सासू बोला है इन्हें। हाँ। पगला तोका नासे में ले आए क्या रे हियाँ? हे दामाद, तू चुप रहा। अब बताओ भैया, बताओ, बताओ। हम केहू घर गोड़े नहीं आई है। हाँ, हाँ, बताओ, बताओ। यही बात बा है, ये कहे ना कि हमरे सासू बुलाए हैं इन्हें कि दामाद जी आवा, जवन हिस्सा हैसियत बा हमरे पास, जमीन जायदाद। तोहरे नाव लिख देत हई है, हम उबियाई गए हई अपने पतोही से। का हाँ। बूढ़ा, तू मरबू बुढ़ाई नहीं, हम ऐसे नरक भेजबू का? नरक काहे के ना भेजब, आज मार खाता है, खुदाता है, करब ना। अरे पतोह हाँ। भाई, कामे आए, दमाद माद, कामे केहू को उते नहीं। अब हे बूढ़ना, कान खोल सुन ले। अच्छा, लाई जाए लाड़ू पूते, वही, तोका भले बताऊ। वही पड़ोसे हमहू रही थे। हाँ। जवन बिटियो तू यहाँ से भेजे हऊ है। ये हमार बिटी बस सोने का है। ठेहुन है, सोने हाँ। के। सती सावित्री नाहीं है तोहार बिटियो। उ नगर संस्कार दे। हाँ, संस्कार ना, तू अपने वाला भसवा दे हऊ है। ना, संस्कार दे हाँ, नहीं हम। दे हऊ है। इनके महतारी बाप के ना, उल्टा पलटा कहीं आवत पूरा, रहे न्याय देता है। एकर मतलब इनके माई थोड़ो अपने बिटिया के ओकर मारी दे देही। चाहे नरम होई, चाहे गरम होई, आपन अपना ही होत है। इनका का लेके चला आया पूत? अरे, ई पगलेट है, सथवा हमरे रहत है। अच्छा, हाँ। त ई बात है, मतलब दुनो जने सास और दामाद मिलके पूड़ी पोवत रहे अंदर अंदर। पूड़ी न पो। हम कहे हैं। पूड़ी पो। पौबू पूड़ी हाँ, तू? पूड़ी पो। अरे, कैसे पौबू, हाँ? तोहे लिखे के जरूरत ना केहू के। पौबू पूड़ी तू? पौ पूड़ी। अरे, तो जौन पुड़िया पोवे जात रहू ना, वहाँ गलती से उनकरे नाम में पूड़ी पोए होतू ना, तो हम तोका गोदहा गोदहा मार के निकाल दे, तोहे बिटिया खिए जाए के रहतू तू। हाँ, सब खाइए बहुत। कै दिन बिटिया के यहाँ बीते? कै दिन? अरे, इनकर तो जिंदगी बीत जाए, जौन ओखल्ली लगाई बैठी, इनकर जिंदगी बीत जाए। एक चलावन न पाई तो अपने आप बैठ जाई। अब तू चले जाए, दामाद ले जाए, जाए नहीं ते। चला ले घरे। जा। अरे रुका भाई, तोहार खातिरदारी होए, बैठा रही, बैठा। बैठा, बैठा। हाँ, तू पानी उनी पी ले। कहा सही, दमादे के छुई जिन। तू चुप रहू। पानी उनी पिया दे। एक मिनट, हाँ, हमें इनसे निपटे दा। जब हम तोसे पूछे कि का करे आई बाट्या नंदोई, तब तो तू कहा कि जौन है बस ऐसे ही आई है, घूमे टहरे आई है। तो मतलब हियाँ आई रहा जमीन जायदाद अपने नाम में करवाए, तोहार जमीनिया जौन है उम्मे ना ये घान हो, जौन हियाँ आई बाटे, जमीन जायदाद लेकर। अरे राम, हे, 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 अरे पतोहू, ए पतोहू, दमाद के ना मारा, गाँव देश वाले देखी बहुत बेइज्जत हो जाए। समझ गए बाबू, तू का कहे चाहत हम ना, हम तू ही आ लायक होता, ताजी दिन ना होता। अरे, अरे, बुढ़िया की मार, जाए दे। बहन। अरे, ये करवावा। का हम करवाई हैं? अपने जात बटू, गोचाई जात बटू दमादे के ना। रानी बनी बैठी हो तू यहाँ। कुल तो गलती हमार है, जौन इनके हाथे मुट्ठी कर दे पूरा मरवावा। जमीन। अब तो करेजा जुड़ाई गया ना, अब ठंडाई गया ना, अब माई मार ली ना मैया। अरे तो मरवावत नाई, जौन तहार सहूर बटे, वही पापत बटू तू। तू सब समाज में गंदगी फैलावत हूँ। जा दमाद, तू जा ही लागे, तू जा। जा, जा, फुकौनू, जा, तोहर नाश हो जाए। जा, जा, दमाद, लौट के जिन आया। अब त मरवाए दिहा नानी से ना, माई सब त मरवाए दिहा, दमाद के निक त लाग गया ना। अच्छा बतावा बूढ़ा, तोहरे अंदर चौकाली नाय रही, जमीन जात बटू दमाद के दे। तू चुपई रहा, तोहार गांड ना खुनाए, तब तू कहा जितना देश के मायन बाटिन है। पतोह हमारे ठीक है, लेकिन दमाद मारे ये ठीक नहीं है। दमाद नाय, हम कहा तही ननिया हमका मारस कूटस, रोटी ना दे सके। अरे ते एक दिन दुई दिन हो जाए दे। अरे राम हो, ला एक दिन दुई दिन नहीं खुनाए, तो हम बराबर होबा। आज के बाद सुन ला फैसला, हाँ। तू हमरे में रहबा, ये बुढ़िया अपन अकेले बनाए खाए। अरे नाही, बुढ़िया अकेल ना रहे, एकरे नाम जमीन बाटे, मान के गोच देस तब का करब हम? और सुन ला बूढ़ा, हाँ। जौन जमीन जायदाद तोहरे नामे बना, एक बार तो दमादे के नाम करे जात रहू, हाँ। और दूसरी बार अगर गलती से केहू के नाम जमीन जायदाद करू ना, हाँ। तो हम चढ़ के तोरा सीना फूंक दे। नून नेबुआ चाट के पानी पीबू। हे पतोहू, हे, हे पतोहू, हे पतोहू, हे पतोहू, लड़ा जिन जा तू, हम बूढ़ा के समझाए ले, जा तू, जा, हाँ, जा, समझावा इनका ना तो बाहर भी लेवे इनका मुंह लेके। अरे जे, कोई छोड़ा तो जे देश के माई गवा रे। जा, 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 ए, ए। हे, ए, अरे हे बूढ़ा, हे बूढ़ा, अरे बूढ़ा, गुस्सा थूक दे, थूक दे, थूक दे। थू, ला, थूक दे। जान तो तू बूढ़ा, अगर मान ला जमीन जायदाद तू दमाद के नाम कर दू, हमसे कहाँ जाबा, बतावा, मान ला कल के पतोही ने दमाद के। तू एकदम चुप रहा, चुप रहा, जवन हम करी करे दे। इनका देश के नानी हम ना, नौ नदी सूत लगवाए, हमारा नाम फूल गया ना, ना। अरे सुधर जाए धीरे धीरे, अबे लड़कियां हैं। फूलमती, फूलमती यहीं, फूलगेना ना, फूलमती यहीं, हम एक एक जान लिहे कि हम नौ नरिक सूत लगवा ले। अरे हमहू जानते फूलमती, गुस्सा थूक द्या, आराम से काम होता है। हथवा तो थूक दे। हाँ, थू, ला। ला, पोछू दे तोरे में। हाँ, आ यहाँ, तो कहा, "हरे राम हो राम, इनका देखा देश के माय।" ये तो कहा, बचवा बहुत सही टाइम से बताई देस, नहीं बूढ़ा, अब पूरा जमीन दमादे के नाम गोचिन देतिन। बतावा ले, अब पूरा खसरा खतौनी लाई जात रहिन, तहसीली दमादे के नाम करे। बतावा ले, जान ला, बच गई हमार जमीन। अब चोरे सकल लेहे बाटे। 7 बिगहा खेत रहा, घर दुआर रहा, गोरुआर रहा, मारा कुल लोप कइ दिया। हमरे नाव अब तक होई गयो होत। तो का हमें मिले? हमका तो मिले। तू दोस्त रहा, तू दुश्मन है, दुश्मन। अब ससुर पागल चोर। पागल चोर तू हुआ। देखा जूता, मैं दो जूता मारा मुँहे पे, मारा कुल लोप कइ दिया यार। हम कहे हैं? हम कहते बताओ जरूरी रहा हुआ, हमारा बना बनाया चीज लोप कइ दिया। इतना आसानी से 7 बीघा खेत मिल जात, ठीक है, लेकिन तोहरे तो चन्ना करत रहा गाड़ी में। हाँ, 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 लागा ला बलवा कुल बताई दी है। तू हमार पड़ोसी रहा, हमरे काम में छोड़ो हुआ। हम कहते भैया कौनो बात में तोहका बोलब जरूरी रहत है, कौनो बात होए मुँह टप्पस जरूर बोलबा तू। आज के बाद तोहका कतनो लिया जब, ठीक बा? वही घरे अपन मछरी मारे। अब। केहू न लिया। हाँ, अब।